बिहार के लाला, अरे जिया तू हजार साला, जिया। अरे ओ डार्लिंग, अरे डार्लिंग माँ। क्या है, क्यों चिल्ला रहे हो मुंह फाड़ फाड़ के? थोड़ी देर शीशे में मुंह देख लूं तुम्हारा, चिल्लाना चालू हो गया। और क्या चाहिए, क्यों चिल्ला रहे हो? मने आदमी चिल्लात चिल्लात गला फाड़ फाड़ के मर जाए और मेहरारू को सिंगारे में खतम होई। बोलो क्या चाहिए, क्यों चिल्ला रहे हो? थोबड़ा अस मुंह लेके। क्या चाहिए, क्यों चिल्ला रहे हो? चुम्मा चाहे, देबू? जो चलियो जल्दी। हाँ, ला रही। अरे बाप रे बाप। अरे लियाउबू कि मर जा तब लियाउबू हो। एक तो काम करा, एक तो मेहरारून के नखरा देख देख के हालत खराब बा। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे। दूध लाके दूध दिया नहीं, ये लाल चाय पी लो। अब क्या हुआ? अरे, ई चाय बने हो कि पनुआ रस? क्या हो गया इसमें? दिन भर खाली सिंगारे पिटार में रहत हू, न तोहार एको न खाना न पीना, एमन चीनी बा? हाँ? चीनी रख रखा है तुमने घर में, जितना रहा उतना डाल दिया। खाना बनवत हू तो खाना नाई ढंग के, चाय बनवत हू तो न चाय ढंग के। हमार तू एकदम जी रोब कइ दे हऊ। होटल से मंगा के खा लो, जितना सामान दोगे उतने में ऐसे ही बन सकता है। अरे परदेसी बीबी, अरे घरे में हम गरीब आदमी के कहाँ मिले? हाँ? तो इतने नखरे क्यों कर रहे हो? अभी मिला तो अच्छा, तो मैंने तो यही चाय खाना बनउबू तो खाना मसाला ना डलबू, चाय बनउबू तो मन चीनी न डलबू। हमका तोहे शकल देखे बिना हम यहाँ लिया आई है। खुद सामान रखा है, जाके बना लिया करो। मैं वही खाना खाती हूँ ना, मेरा पेट तो भर जाता है, तुम्हारे 50 नखरे होते हैं। अरे मान बीबी, अरे तू काहे, हम कभी भी मर जाब तोहार हम ही किच किच सुन के। तुम क्यों मरोगे? मैं ही फांसी लगा लेती हूँ, मैं ही मर जाती हूँ ना, तुमको छोड़ के चली जाती हूँ। अरे कहाँ मरत हऊ तू एको दिन? हाँ, तो हम काहे मरते? रोज तोहार सुनत है हम, तू कबो फांसी लगाए लेब, कतौ जान दे देब। अरे कुछ करत हऊ तू? तोहार हम झिक झिक सुनत सुनत उबियाई गए। आज तू ना आए, आज हम फांसी लगाउब। और देखा तू ही। आज हम जियब ना, आज हम जियब ना, आज तोहे दिखाउब। काम करो, जो करना है ना जल्दी करो, और ये कुर्सी खाली करके मेरे को दे दो। अरे यार, तू कल सही से मरने देगू कि नहीं मरने देगू? अरे, मेरे को रूम की सफाई करना है, नहीं फिर बोलोगे खाली मुंह की सफाई करती है, घर सफाई नहीं रखती। हे भगवान, ओह, ये ठीक से मरने भी नहीं देती घर पे। कुर्सी खाली कर दो, बाकी तुमको जो करने का है करो। हम मर जाऊंगे मैं एकदम। हाँ, दो मेरे को कुर्सी दो, मेरे को बहुत काम है। तुम्हारा हो गया और ड्रामा, तो हटो। हे भगवान, ये कैसा बीबी है? चले, हम जाते ट्रेन से कट के।